भैया, आप सबका बहुत, और फेसबुक पे मीडिया के नाम से। तो अभी एक हफ्ता हुआ है हमारे चैनल लॉन्च किए, और अभी हमके इतना प्यार और सहयोग मिला है कि हमारे चैनल के काफ़ी अच्छे का स्कोर भी चल रहा है। तो हम आप सबसे बस इतने आशा करी थी कि यही तरीके से आपन प्यार दुलार बनाए रहिहैं और हमरे चैनल का लाइक करिहैं। अगर आप सब हमका फेसबुक पे देखत हैं तो नाम से लाइव चलता है, तो यहीं अगर फेसबुक पे आप सर्च करिहैं तो अवधी डिजिटल मीडिया के नाम से एक हमारा और चैनल मिले। तो चूँकि अबहीं वहाँ पर इतना सब्सक्राइबर ना आए हैं कि जौन फेसबुक के टर्म होत है लाइव आवे के, तो अबहीं हम अपने यही मेन वाले चैनल पर ही लाइव आए ही, तो बाद में फिर वहाँ पर भी लाइव करब। तो ओका आप सब सर्च करके और फॉलो करें। और साथ ही आप सब हमारे यूट्यूब पर भी देख सकत हैं, सेम नाम है अवधी डिजिटल मीडिया। और बस आप सबसे यह निवेदन है कि आपन प्यार दुलार दें। साथ ही एक चीज़ और कहे के रहा कि हमारी चैनल जौन बा, ये इसका मतलब जितना प्रोसेस होता है कि हम लीगल तरीके से काम करी, तो एक है हम उद्यम आधार में पंजीकरण भी करवा ले ही और RNI registration के प्रोसेस भी चालू कर दे ही। तो जल्दी हम RNI भी करवा लेब, क्योंकि RNI के लिए हमका जौन बा एक प्रिंट मीडिया पर ही देत है RNI। तो RNI करे के ताईं भी हम प्रिंट मीडिया के सिस्टम बनावे जात ही, तो जल्दी हम वो कर लेब, एप्लीकेशन डाल दे ही। और आप सबसे निवेदन है कि अगर हमार चैनल आप सब जहाँ से भी देखत हैं, अगर पत्रकारिता में आप सबके रुचि है और अवधी भाषा आप सब पसंद करत हैं, तो आप अगर अवधी में पत्रकारिता कर सकें तो कौनो यहाँ कास्ट नहीं है आपका, फ्री ऑफ कास्ट हम माइक, ID और प्रेस कार्ड प्रोवाइड करा दियब। साथ ही जौन बा आपका ऑफिशियल लेटर भी दे देब, जौन अगर आप दूसरे ज़िला में हैं तो आपके ज़िला के DM के नाम हमरे चैनल में जुड़ के काम कर सकत है और एकरे लिए आप सबका कौनो भी प्रकार के शुल्क ना देक बा। बस ये है कि जौन भी खबर होए वह ऑथेंटिक होए, सही होए और अपने गांव देश के जौन मुद्दा हैं, छोटे छोटे गांव गली के जौन मुद्दा हैं, जौन तमाम समस्या हैं, उनका सबका आप सब हमरे चैनल के माध्यम से प्रकाशित कराए सकत है। और ऐसे जो भी जुड़े चाहत हैं तो आप सब हमें जुड़ सकत हैं। हमार नंबर है, आप सब नोट कर लें, 9454834895, 9454834895। यही नंबर पे हमार व्हाट्सएप पर भी चलत है और यही नंबर पे हमार कॉलिंग भी चलत है। तो आप सब अगर कहीं से भी हैं और जुड़े चाहत हैं तो हमसे संपर्क कर सकत हैं। और अगर पत्रकारिता ना करे चाहत हैं तब्बो आपके पास कोनो ऐसन खबर बा, कुछ वीडियो बा, कुछ फोटो बा, ओका आप चाहत हैं कि हम अपने चैनल पर चलाई, तो आप हमका भेज सकत हैं। अगर आप कोनो भी वीडियो, कोनो भी समस्या के बनाए के भेजिहैं, तो हम अपने चैनल पर चलाउब। लेकिन आप जब भी कोनो वीडियो या कुछ भी भेजें, तो वो विवादित ना हो कोनो तरीके के, या फिर अपने गांव के दो चार सत्यापित भी कर सकी। और अगर यह तरीके से, और शेयर करें, और बाकी जौन कुछ भी आप सबके सुझाव होए, ओका दें। और पहले हम अवध ग्राम से कहिन कि भाई, आपका चैनल बढ़िया है, लेकिन एक और सही बात है, हमका एक अवधी में चैनल शुरू करे के चाहिए। तो हम ये नया चैनल बनाए दिहन और एका जौन बा। अच्छा, हमरे साथे भैया जुड़ चुका है सिंगर सम्राट अरविंद मौर्य जी। भैया प्रणाम आपका, बहुत बहुत आभार, आप हरदम सपोर्ट करत हिन। आप रेडियो सिंगर हैं अरविंद मौर्य जी, और बहुत अच्छा जौन बा आपके कार्यक्रम चलत है तमाम जगह। कौनो भी कार्यक्रम होए, अगर वहाँ अरविंद मौर्य जी के पूरा टीम सेटअप रहत है, सारे कार्यक्रम में रह चुका है, देखे ही आपके कार्यक्रम। और रेडियो सिंगर भी हैं आप, तो आप बहुत डाउन बा। तो आप सबसे निवेदन है कि आपन आपन ख्याल रखें, अपने लड़कन बच्चन के ख्याल रखें। ठंडी में अगर जरूरी ना है ना, तो मोटर जरूरी है कहीं बाहर निकल और बिना मफलर, गमछा या टोपी लगाए, लेकिन घर पर भी ध्यान रखें, कपड़ा लत्ता पहने रहें, आग वाग जलाए के सेकें, तापें। तो बस यही के साथे अब हम अपन वीडियो, और अगर आप सब हमका कमेंट करके बतावें, और साथ ही हमारी चैनल आपका कैसन लागत बा, एका सब कमेंट करके बतावें। जौन भी राय, सलाह, सुझाव होए, हमका जरूर दें, क्योंकि बिना आप सबके बताए, बिना राय सलाह के कौनो चीज़ अच्छा नहीं होए। तो बहुत बहुत धन्यवाद भैया, नमस्ते, जय श्री राम, धन्यवाद भैया।